बच्ची, खुश रहा, और सब बढ़िया बा बच्ची? अरे हाँ भौजी, सब ठीक ठाक है। और बताओ, तू भले हयू? पतोहिया सब ठीक ठाक हईन? अरे हाँ बहिनी, सब चकाचक है। तो कहो बहिनी, काहे ते फोनवा करे हयू? मी कहता भौजी कि गोहूँ वोहूँ दाइन उठा है, कटिया बिनिया का काम सब खत्म होइ गवा है, भूसा उसा ढोइन गवा सब? अरे हाँ बहिनी, कटिया बिनिया तो सब खत्म होइ गवा, भूसा उसा ढोए के धइ उठा। हाँ, सब काम शायद खत्म है। हम ई कहता भौजी कि ऐसा ही टहलबू तो हइये नाहीं है, सत्यारे बैठी रहित है, तो हमार मना कहत है कि थोड़ा दिन का ताई चली आई नइहरे। अरे भौजी, मना लागत नाहीं है, ढेर दिन होगा तुसे सबसे मिलन नाहीं है, तो सोचित है कि आई तनिका मिल भेंट लेई। अरे तू बहिनी, का दिन का वही गर्मी में यहाँ अपना नहीं बुढ़ापी बेरा, हाँ, नाहीं तो, अरे नंदोई के यहाँ देखो तोर तबियत ठीक नाहीं रहत है, उन्हें लेके घरे रहो, सेवा पानी करो उनके, हाँ, मारक तानी है, नइहरे आवे के यहाँ। अरे भौजी, यही मेर काहे कहती हयू, का हम तुहे भारू होइ गएन? तनिका थोड़े दिन का ताई नइहरे घूम टहर जाबे भौजी, तो हमरो जुआन होइ जाए। अरे बहिनी, जे नवा नोसर रहत है तेकरे ताई नइहर होत है, तू तो पुरान होइ गयू। हाँ, का रोज कूद कूद के नइहरे पहुँची रहती हयू? हाँ, यही उमर के होइ गयू, अबहूँ नइहर के मोह नाई छूट। अरे भौजी, चाहे पुरान होइ गए हुए, चाहे नई हुए, नइहर तो नइहर होत है। अरे भौजी, सब कहत नाई है कि मनई बुढ़ाई जाते, लेकिन नइहर कभो नाई बुढ़ात है। अरे बहिनी, का झूठा फनानी हयू? हाँ, दू चार ठो बाल बच्चे होते, अकतान होते कि चलो अम्मा तनिका नानी यहाँ घूम आइत, तो कहबो करित। हाँ, न तोहरे बाल न बच्चे, बहिनी का करे अकतानी हयू? हे बहिनी, आओ, आओ ना, वही अपने घरे रहो, करो, खाओ आराम से। नाहीं, नाहीं भौजी, हमरे बहुत जोर से मया लाग है और हम ढेर दिन होइ गए आए नाहीं नइहरे, हम आइब जरूर। अरे हे भौजी, तोरे ढेर का परिवार है, दुइ दुइ ठो पतुआ है, दुइ चार ठो नाती पोता है, अइबा ही तो तनिका हमरो जुआन होइ जाए, उन्हें सबके बीच में खेल खाल लेबै। अरे वैसे बहिनी का करे अइबो? हाँ, हम जाए के दवाई के ताई, हम घरे रहबे ना करबै। हाँ, ना से पहुँची है उ। अरे तो का भवा भौजी, तू ना रहबो तो पतोहिया तो रहिहैं, हाँ? पतोहिया तहार सरियारी खइन, कबो हमें कमी तहार नाहीं खलत है, तहार कुल सेवा करत है हमार। नाहीं, नाहीं बहिनी, रह दो, आवा, आवा कहिया। हाँ, ना सब का दौरी दौरी अइबू यही घामे मइहाँ। हाँ, हम ना रहबे, तू ना आयो। अरे भौजी, घामे में चिंता ना करो, हम चली अइबै। नाहीं, नाहीं, रह दो बहिनी, आयो, आयो ना, हाँ? ना सब परेशान होत है। हाँ ना, हम धरी थे बहिनी, आयो, आयो ना। अरे बहिनी, बुढ़ाई गई नंदी हमरे, लेकिन हरदम कूद कूद नइहरे पहुँची रहती हैं। एक तो ना उनके एको लड़का ना बच्चा, तब्बो काहे का शौकियान रहती रोज नइहरे आवे के ताई। कूद के बहिनी रोज पहुँची रहती, हमरे जीव का खैस करे के ताई, हाँ, नहीं तो। नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे। हाँ, नैहर के सुख चैन बहिनी बड़ा नीक लागे। अरे बहिनी, अपने भौजी से कहेन तो चार दिन का ताई घुमाए आइत है, तो हमार भौजी कहतीन रहै दियो आवे कइहाँ। अरे बहिनी, ढेर दिन होइ गवा नैहरे नाई आयन, सोचेन कि तनिका जाई भौजी से अपने मिल लेई, दुइ ठो पतोह हईन उनसे मिल भेंट लेई, और बहिनी नान नान गेदहरे है, सबका देख सुन लेबै, जीव लाग बाटे। लेकिन तौने हमार भौजी कहथिन, "रहै दो बच्ची, का करे अइबो?" अरे बहिनी, हमार नैहर हुए, काहे ना अइबै, हैं? और भौजाई हमार तो बहिनी जनमै के कंजूसिन हुए, हैं? वह कब्बो ना कहिहैं कि बहिनी तनिका चली आओ, घूम टहर जाओ। लेकिन बहिनी हमरे जियरा नाय मानत पाए। चली थे बहिनी सबसे मिल भेंट कर लेबै, हाँ, दुइ चार रोज रहबै, भौजी के पतोहिया हमरे नीक नीक बनइहैं, खाबै पीबै, उनका बाल बच्चा देखबै, फिर वही लागे जुआन कह के चली अइबै। का जानी का बिगाड़े रहन बहिनी कि भगवान हमका तनिको नाहीं सुधियाने। आ दुइ चार ठो बाल बच्चा हमहू के दिहा होते तो का करे हम सतना सत्यारे रहित, का करे आइत नैहरे कूद कूद के, हाँ? वही हमहू बाझी रहित अपने बाल बच्चन मइहाँ। अरे मोरी मैया रे मैया, अतना मिनहा किहक बादो बहिनी, हो देखो झोला झंखाड़ी लेके चल परी रहा है। काव कही बहिनी, इन्हें तो हम्मे देखते खन हमार जियरा सुलुग जात है। हैं, कतना मिनहा किहन कि आयो ना, लेकिन तब्बो ये नाहीं मानिन। लड़का ना बच्चा इनके, हैं, तब्बो पता नहीं कौन झुनझुनी इनके पकड़े रहत है कि उठइहैं झोरा, पहुँच जइहैं नैहरे। हाँ? आज है ये नानी, हाँ, जाए थे इनसे हम कहूँ डोली जाबै। अरे भौजी, कहाँ जाती है रे? हमें देखते खन भाग ली हूँ। कहो बहिनी, तुहन कतना मिनहा किहन ना कि रहे दे ही गर्मी में परेशान हुए कहिया, लेकिन तू मान्यो नाई, चली नहीं आयु। अरे भौजी, का करी, हमार जियरा नाई मानत रहा। हाँ, तुहा सबका बिना देखे हमार ई मने नाई लागत रहा। बलाओ भौजी अपने पतोहियन कहिया कि ढरकन और का लइके निखराए, कह दे तहार बुआ आए हैं इन। का करे पतोहियन कहिया बलाई? अब जब आए हो तो बैठाओ। हाँ? अरे भौजी, गोहराओ पतोहियन कहिया, उन्हन ताई बतासा लाए हैं, ढूढ़ी उढ़ी बांध के लाए हैं, लड्डू उड्डू लाए हैं, और दई दिया लड़के कुल खाए। का हुआ तू हुआ से ढूढ़ी बतासा लेके चल पड़ी? हाँ, नहीं तो हमार लड़के ढूढ़ी बतासा नहीं खाते। अरे भौजी, हम घर से बना के लेके आए हैं, बाजारी से लेके ना आए हैं, अब कुल पइहैं ना तो चाव से खइहैं। अरे बेटी, जब तुसे हम मिनहा किहा रहन कि ना आयो, तो का तू यही गर्मी में यहाँ आइके फाट परी बताई? कराई दियो। अरे जाओ भौजी, आज 7 साल होइ गए रहे नैहरे नाहीं आए रहन, तुहैं मोहाए गए रहन, भैया के मोहाए गए रहन, तोहरे लड़कवन कहिया, पतोहियन कहिया, नतिया पतोहन कहिया, सोचन कि चली तनका सबका देख सुन लेई, सोचन कि सबसे मिल भेंटाए लेबे तो हमरो तनका भर जीवान होइ जाए। अरे कौनो आफत फाट परा रहा, यही गर्मिया मइहाँ तू चली आई हो, हाँ? वह लंग ले आउती हो जब गर्मी बीत जात तब बरखा वरखा ले, हाँ? आई के फाट परी हो। भौजी तो का होई गवा, हाँ, कुल काम धंधा से फुर्सत पाए रहन, कहन तनका अपने लड़कियन ताई ढूढ़ी बतासा कुल लिहा चली, हाँ, अतना मेहनत से ढूढ़ी बांधन, बतासा बनायन, लड्डू बनायन, हाँ, लाद फांद के लइके आयन पहुँचन। हम तो सोचन कि हमार भाई भतीजा सब खइहैं, हमका आशीषिहैं। तू अन्नासन है काजी का पैसा वैसा खर्च कइके लड्डू पेड़ा बनावे लगी, हाँ, नहीं तो जौन पैसा कुल खर्च किहो है बचाए रहतू, कहूँ अपन दर्द दवाई करवाए लेतू, झाड़ फूंक करवाए लेतू, के जान भगवान तोहे कौनो लड़का बच्चा दइन देते। ई जौन ढूढ़ी बतासा हमें घरे लइके आए हो, वसे तोहे कौन फायदा हुए? आधी उम्र तहार बीत गए, बुढ़ापा वहिया कदम धइ दियो, लेकिन तब्बो तू पता नहीं कौन नैहरे पहुँची रहते हो, हाँ? न तोरे बाल न बच्चा। हे भौजी, काव नाई कई डारेन, आय, न कौनो मंदिर, न मस्जिद, न गुरुद्वारा, न कुछ, न कुछ। बढ़िया से बढ़िया अस्पताल मा गएन, लेकिन जब भगवान आँख मूंदे है, हमें कौनो आद औलाद नाई दीन, तो अब हम का कइ सकित है? अब तो हमार बुढ़ापी बेरा चालू होइ गवा। हे भौजी, का अपने बूते गढ़ के डाले जब भगवान नाई देते हैं? अब का करबै? अब काव देहे वह हमें? बुढ़ापी बेरा का अब हम लड़का बच्चा पैदा करबै? सही कहू बहिनी, हाँ, तो आदमी तोरे बियाहे गौने खोई गए, हाँ, बुढ़ापा चालू होइ गवा, जब भगवान तो एक ठो कानी बिटियो नाई दीन, तो अब काव दे दे हैं? अरे भौजी, ते काहे हमरे बाल बच्चे के पीछे परेशानी है, हाँ? नाई दिहिन तो नाई दिहिन, कौनो बात नाई है, हाँ? हमरे दुनिया भर भाई है, भतीजा है, हाँ, नाती पोता है तोहरे सबके, तो ये बताइ दियो, यही सब तो हमरो बाल बच्चे हुए, हाँ? का करबे, हमरे तो घरे भर परिवार है, हाँ? चाहे नाई दिहिन भगवान तो कौनो बात नाई। हे बहिनी हे, दूसरा के परिवार के यहाँ परिवार नाई कहा जात है, जानियो, अपने नाही तो सपने नाही। तो का करे रे भौजी, जब हमें भगवान नाई दिहिन, तो अब बताओ का कर डारी? दुनिया में यहाँ हमरे खान बहुत मनई है भौजी। हाँ, यह कुल देख के हमहू संतोष कइ लिहन। तो कही तो तू अन्नासे में यहाँ परेशान भयो। हाँ, यही गर्मी महीना में चली आयो। खैया बिया हमरे परिवार है। हाँ, झउआ भर में नाती पोता है, क्या क्या करी है, और तू परेशान होबो। कैसे तू निर्वंशी मनई है, हम तो कही तो बहनी लौट जाओ। हाँ, रुको ना यहाँ, नहीं तो अन्नासे में तहार मूड़ पिराए लगे लड़कन बच्चन में यहाँ। हाँ? अरे भौजी, अबे तहार हम दुआरी नाई नाखेन, और तोय कहत है कि हम चली जाई, हाँ? सोचन हा कि जाई त दुई चार दिन रहबई, त फिर जुआन हो जाए, हम चली अइबै, हाँ? और तू अपने हमें घरे हम नाई हले देती है। अरे बुआ, तू कब आयु? तुहिन कहिया हम यादव करत रहन आज। हाँ, कब आयु? कैसे है बुआ? अरे दुल्हनिया, हम भले हयन। गोड़ धरी था बुआ। खुश रहा दुल्हनिया, जुग जुग जियो। ढेर दिन बाद आयु बुआ, और कब आयु है? अरे दुल्हनिया, हम तो आए आधा घंटा होइ गवा। आय रे मोरी मैया रे मैया, तुहा आधा घंटा आए होइ गए बुआ, तू वहीं बहरवे बैठी है यू। अतरा घामे मैया आयु है, प्यासी होबो। चलो बुआ अंदर चलो, कुछ दाना पानी करो। हाँ दुल्हनिया चलो। अरे बुआ है ही नानी नहीं काय। ए घूंघटैया है, तनका हमार बात सुन। हे बुआ तू तनका चलो भितरिया, हम आई खाए। अरे का हुआ अम्मा? हाँ नानी, तू अम्मा होइ गई है हमार। हाँ, ये घर के तू ही मलकिन होइ गई है। जना कि नहीं ऐसे कोनो मेर भगाई, तब ये नानी घर में लेके उन्हें जाती हैं। अरे अम्मा, तू गजबा है। अतना दिन बाद बुआ आई ना नैहरे ई, तो उनका तू ऐसे खदिया देबो, या घर में ना आवे देबो? उनका चलो उनके स्वागत स्वागत करो, नीक नोहर बनाए दे, खवाई पियाई उन्हें। नानी नहीं कहे, तू अइया बनी है हमार, हाँ, ये घर का मलकिन बनी है यू। जौन लबलबान है ना कि बुआ के तनका चली नीक नोहर बनाए खवाए दे, देखे पकड़े ओकड़ी ना छाने लाग्यो, नहीं तो हमार का हथवा तहार तोड़ दियाब। हाँ? जब तक वो रही है, तब तक पूरी पकौड़ी कुछ ना छाने के चाही, बता दी है हम। और कोठरी में भर के डिब्बा नून धरा है, और जो डरहा नून ना हुए, तो दे दियो एक चम्मच बुक्का नून, और कह दो, "लियो बुआ, चाट के पानी पी लियो।" हाँ? आई रे मोरी मैया रे मैया, तुहू गजबा है अम्मा, अब बुआ कहे नून दे के पानी पियाई? हमें तो काबू न तई राज भोग रबड़ी मलाई बाजार से मंगवाईबा, ओका दे के पानी पियाईबा। अरे हे अम्मा हे, जो तू चार किताब पढ़े होतू ना, तो उतना छोटी सोच ना रखती हो अपन। अच्छा, अच्छा, तो तू ढेर पढ़ लिख ली हो, आय? आय हो तू हमें ज्ञान दिए, बहुत होशियार हो गई हो का? जितना कही था ना, उतने भर किहा, ढेर अपन दिमाग ना लगाओ, बताई दी था। बूढ़ा नाई तो, अब ये बहिनी पे नैहरे जाए और इनका भौजाई ने नून खवाए पानी पियावे, तो इन्हें कैसे लागे? तब तो इनके मिर्ची लागे। आजकल के बिटिहिनी चली हैं हमें सिखावे। अरे बड़की दुल्हन, इतना नीक खाना बनाए रही हो कि खाए का एकदम से तबीयत खुश होइ गए। अरे बुआ, आखिर तू 7 साल बाद नैहरे आई हो, तो नीक नीक बनाए खाए तो हमार फर्ज हुआ था। अरे दुल्हनिया, तहका कैसे पता चला रे कि हमें खीर बहुत पसंद है? अरे बुआ, ये तो हम बहुत दिन से जानित है। अच्छा, वैसे दुल्हनिया, एक बात तो है, तोरे हाथ में यहाँ जादू है, जादू। इतना बढ़िया खाना बनाए रहू ना कि हम तुसे काऊ कही। से बुआ, जतान दिन ले रहबो, तान दिन तुहे नीक नीक बनाइब खवाइब। और चाहे तुहे केहू पूछे, चाहे ना पूछे, तुहे पूछे भर तो भाई हम हइये हयन। और हे बुआ हे, बूढ़ा के बाती पे ना जावा किहो, तनिको ना रिसियायो। मानित है कि तहार भौजाई हुए ना, यही तुहे बोलत ही, हमें बहुत बेकार लागत है। जाए दे रे दुल्हनिया, उ तो सदै के वैसे बाय। जब हमार माई दादा जियत रहे ना, तब्बो वो वैसे करत रहीन। चुप, चुप, चुपाई मारे रहो, ना तो मैं उठा के पटक देबा, तू सोझ हो जाबो। अब बस माई ये प्यार प्यार लगाए हैं, और जो हमार माई है ना, वो पता नहीं कहाँ चली जात है, एक आध फूल का है। पहली थान है नहीं, लेकिन प्यार, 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 जोर जोर से करत हैं। मम्मी, अरे हे मम्मी। का हो कल्लू बेटवा? अरे ले, ना पता लगा, तू उठा पटक दे, मर गई है ये। बस माई प्यार, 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 प्यार तले है ना, एकदम से हमार दिमाग खराब कर दिहन है। अरे कल्लू भैया, यही में नाई कहे के चाही। ला, हम दे दे। कुकुरिया हमार कापी किताब कुल फाड़ डाली ना, ये छोड़ के ना चली आवत हूँ। ओए ना काकर कापी किताब लगे अपने बैठा लिया था, हाँ? तनका भर कहन कि लियो भैया देखा, तब तू आपन कापी किताब सब फरवाए डारे हो। तुसे का कहला अम्मा कि जब हम पढ़ा के लिए तो इन्हें हमरे लगे ना बैठावत लो, तो तू तो ले बैठा के चली आवत हूँ। हमें तू दूसरा किताब खरीद के दिया है, नहीं तो एक तुतुलिया है तो हमार सत्यानाश कर दे। तो ठीक बा, जा पढ़ाओ। भैया का तू रोज किताब फाड़े रहिया, अपना लगइहा एका, अतने छोट भरे के बा इनके किताब फाड़ पाए। काहे रे दुल्हनिया, काहे लड़के के डांटती है उ? अरे बुआ, तू जानती नहीं, बहुत दोखी बाई उछिन्नी गाड़ा, बहु अनुवादी करत बाई। अरे बुआ, बस तारे तनका में बिछौना बिछा लगे, हम सोचन कि बुआ खाए पिए हिन, बिछौना लगा दे तो तनका आराम करते वाले बैठ के, और ओकरे लगा बैठा दे, हम कहन देखा तब तक बस बुआ अतने देर में आई, कह दे कि हमार कपिया फाड़ डारी, कितबिया फाड़ डारी। बताओ बुआ, ई नींद मरे के बाटे, ई ओकर कापी किताब फाड़े लायक बाई? अरे दुल्हन, तुसे काव कही, यह कुल दिना देखे के ताई तो हम चली आए हैं। हम कहन हमरे भैया भतीज है, उनके लड़के बच्चे हैं, सब खेलत खात है, तनका हमहू देखब, वही महिया हमरो जुआन होए। लेकिन बहिनी काव कही, हमरे भौजी के बोलना, यही मेर कभो कभो बोल देथिन ना कि एकदम से हमरे करेजो जाए के लागत है जैसे गोली। हे बुआ, वो जौन कहा थे ना, तौन उन्हें कहा दियो। ऐसे काने सुना करो या काने से निखार दीन करा करो। हाँ, उनका दतिया खराब बाटे और तू दुखी ना हुआ। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। आगे ये वीडियो में का होई, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो।